अच्छा रुका तनी सी, पहले एक ही तनी स्टोरी लगा दी फोटो खींच के तो यार। का हो, एक बात बतावा हमका। का हो? 1.5 लाख के गाड़ी लइ लेहा तू, जौन आटे फोटो खींच के स्टोरी लगावे जाता। हमका सबका देखा, 20 लाख का लोन लइ लीन, अबे आज तक कबो स्टोरी लगाए? जय राम। जय राम भैया। जय राम। बैठा, बैठा। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते। भैया बैठा, बैठा। हाँ, बैठे जा, बैठे जा। बैठो भैया। पियरा पीट लीन ही, हलोर लेई बस। ओसावे के रहे त बिजली आई जे, पंखा चला के ओसा लेब, काम खत्म। कहत है बेटवा। का बा बाबू? ये बेटवा, ये काम बंद कर दिया। हाँ। एक जरूरी काम आ गया है, चला ओका कर लीन जाए। बाबू हो, हाँ। हमहू इंसान है, जानवर ना भाई, एक काम खत्म होते माने एक काम पेल देबे मूड़े पे। अरे बेटवा, शांत रहता, हम कह दी चलत, हम बताई तोहका। हम कतो काम हम ना करे जाब, इहो करे के देत होत करी, नहीं त भाग जाई हियां से। तै ससुर नाती बरबर बरबर पहले लगावे लागत है। हमार काहे के मतलब, हमार कुछ सुनबे कि नाहीं? का बा बताओ तो, कोनो दूसर काम करे का है? हमार का मतलब चलते आनी में तो बताई दी ना, कहा बताई दी ही ठा तो रहा स्नान तो। यही बताई दे, अगर जरूरी समझत करब, ना जरूरी समझत तो ना करब, बता देखा दे। बेटा बताई। हाँ। आज तो है देखुआर आवत है। हाँ यार बाबू, एकदम पगला है का यार तू? पहले चुप, हमार पूरी बात सुन। अरे यार, इतनी नीक बात इतनी देर से बतावत हा तू। अरे ससुर नाती, हम जानी हमका बिगड़त हा तू। सुना। हाँ। 10 दिन पहले बात भय रही ही। हाँ। आज आवत हा। तो चला नहा धो बेटो, तैयार हो जा। का यार बाबू, इतनी देर से तो बात बतावत हा, वहीं जा बार ओर कटावे तो बतावा, 1 घंटा तक नंबर लगा देंगे तो अगुआ कितनी देर में लौट जाइए। हाँ बेटवा, अबे कम से कम 1.25 घंटा का समय है, चला जल्दी। चला ठीक है बाबू हो। हाँ। हम तो कहत ही। काओ? अबकी गाँव वाले के सबका बताए दे, देखा चोरी बहुत दाएं करा गवा, पर जान जाते हैं, सब सारे भेड़ खोज देते हैं। हाँ, हाँ, वो तो सही है, मुलक चीज है फिर। हाँ, हम तो कहत ही, हाँ। सबका बुलाए लावा, क्यों भेड़ खोचे वाले जन रहबे न करे। भेड़ का खोची हैं? जब कमवा पूरा पक्का है तो हम के भेड़ मारे? हमार का मतलब ही है। का? तू वो कह दी चला जा, हम वो कह दी चला जात ही। हाँ, जेका जरूरी समझे वही कहे, आलतू फालतू मनई के ना कह दे। अरे नहीं, पूरा गौना थोड़ी को बटोरे क्या है? चला, ठीक है। जल्दी आवा। हाँ, चला भैया। सुना, सुना, सुना गाँव वाले, आज दिन में हमार देखवार आवत हा। अगर रास्ता मिल के केहू भेड़ खोचा या भरा उनका सबका, हमार बियाह कैंसिल भवा, अपने छते पे चढ़ के हजारन गारी देब, सबका बता देत ही। अगर जान गए नहीं, नहीं करवाए यहाँ, तो ईंटा से मार दे, मूड़ो फूट जाए। कहो भैया मंगरू, ए बेटवा मंगरुआ, का करता है भैया, सुनता ना ने। हाँ काका, बतावा। कहा थे बेटवा? तोरे बाबू कहाँ हैं? हमरे बाबू कहाँ तेल ले। अरे बेटवा, इस तरह फालतू उल्टा सीधा न बोला करा। अरे मान ला बाप हन, बुढ़ाई दांत थोड़ बहुत पी लेत होइहें, तो इज्जत से बोले के चाही। अरे पेरावे गा है तेल, पकौड़ी। पेरावे? हाँ, पकौड़ी बनेगा है। अच्छा तो ठीक है, कहा था ही। बाबू तो लेट करता है। हाँ। अरे करीबन कितना लेट रही हैं? अबे उनका लाग गया 2-3 घंटा। 2-3 घंटा? एक काम करे बेटवा, हमरे हियाँ देखुआर आवत, वहीं चला आया। का काका? हाँ बेटवा। तोहार दिमाग उमाग सटका है का? का भा? कई बियाह करबे? अरे पगलाऊ, हम अपने के ना कहत ही। फिर? हमरे लड़कवा का है। अच्छा, हम कहे तू करे जाता फिर से बियाह। अरे चुप रहा। ठीक है बेटवा, चलते ही आया। चला ठीक है, बताइए। अरे हमारे बाबू, हमारा जान, हमारे करेजा। आहा। का भैया हे? हाँ भैया। यार, एक जरूरी काम रहन, हमरे घरे चला चलते हैं। भैया, हम ना जाबे यार। अरे यार, चलते भैया, बहुत जरूरी काम है यार, तू सब रहबे त होइ जाए कमवा। हम ना जाई, हमार दिमाग ना खराब कर, समझे कि नहीं? हम गाड़ी लाई, बहुत नीक बा। ए यार, सुनबे, अरे यार भैया, तू सब ना चलबे यार, मनई लौट जाइए यार, ये कहिए बताओ, इनके गाँव बात व्यवहार ना है ना यार, दो चार मनई घरे ना आया है इनके। अच्छा रुका तनी सी, पहले एक ही तनी स्टोरी लगा दी फोटो खींच के तो यार। का हो, ये एक बात बतावा हमका। का हो? 1.5 लाख के गाड़ी लइ लेहा तू, जौन आटे फोटो खींच के स्टोरी लगावे जाता। हमका सबका देखा, 20 लाख का लोन लइ लीन, अबे आज तक कबो स्टोरी लगाए? वैसे नहीं है यार, वो सब चीज स्टोरी लगाए वाली चीज ही हटे। अरे तो यार भैया, चलबे हमरे घर कि नहीं? चलत ही। कमवा है हो? वो ना बे, लड़की वाले आवत हैं देखे हमका। हे हो, लड़की देखे वाले आवत हैं, वो तोका? तो का दतवा फारत या, काहे ना, हम लड़किया ना भाई का, जौन हमका देखे ना आई है? पहले आप सहूर देखा तू। सहूर में कौन कमी है बे? सहूर में बहुत कमी है, पहले सहूर देखा, लड़की बाद में देखे। फालतू ना बोला, बता देता ही। और यह जान ले, एक बात और यह है। का? भाई, अगर रास्ता में मिल के केहू अगुआ के भड़काएन या केहू कुछ करेन, हाँ। भाई, ईंटा से मूड़ फोड़ देब। अरे यार, ओकर उ नौबते ना है, समझे? काहे? पहले तो बियाह तय होइ जाए, देखा जाए, उहे बड़ी बात यह है। आवत है, आवत है, तू सुन ले, तबे तोरे मरचा लागत है। हमरे मरचा नहीं लागत, चला। वो का तो जल्दी चला आया, अच्छा घरा। चला ठीक है, तू चला, हम आवत है। ठीक है। का हो बाबू, तू ये सुरतिन बना हुआ बस, और तोहका कोनो काम ना बा? भैया देखा बेटवा, जौन बुढ़ाई दा करे, उ छूटे ना आदत। अच्छा ही बतावा। हाँ। उनका सबका पनिया पिए बिना का लाया है? पनिया पिए बिना सब आ बाटे, घरे में रखा है। का आए बाटे, हमहू जानी। अरे मतलब बतासा लाए ही, आ 1.25 किलो लड्डू लाए ही, चार छह मनई अउबे करी हैं। बाबू हो। हाँ, बोला। एक के भारी मिस्टेक होइ गया। कौन मिस्टेक? मिस्टेक ये होइ गया ना, जब जात रहे जो ना गाँव में सबका सहेजे, हाँ। केमड़वा खोल के चला गए, सब कुकुर लइके भाग गए। बिठवा सब? सब। बतासबो? हाँ। अरे न जानी कितना तपस्या करे तो ससुर के नाती लगे मीठा है, तुम्हारा गंवा जाओ का? अब हमका थोड़ी बता रहा है, ये कमर में जौन आटे रखे बाटे। अब कौन मुँह दिखाई, कौन गली में हम? जौन बा छुआ रहे। ससुर के नाती बोलम त लाख गुना बाटू तू। तो यार बाबू, यह आदत तो ना नीक लागत। बतावा, देखवार आवत है दुआरे, तू हमका मारता है। अरे तो उनके सामने नहीं मारता है, मार ससुर नाती मूड बेकार कर दे एकदम। जान ला बाबू, हमका मार दे, जान ला उनके सामने मार दे। अच्छा बताओ, पैसा वैसा रखे आता है? 20 ठे रुपये रही, वो जो ना गुटखा, अरे। ससुर के ना कहे उदास आले नहीं के। अरे यार, तू तो मारे में जुटा है, सुनत है ये ना, ना, हमारा कहे के मतलब 20 रुपये रही ही, हाँ। ओका गुड़ ला ली नहीं। गुड़ लाए है? हाँ। चलो ठीक है, बिस्कुट ला लेता जाएगी, कोनो 10-5 वाला हो तो। बाबू हो, हाँ। हम तो कहते मारा गोली। के का? कि ओस ना, अरे यार, मतलब कहावत क्या है? हाँ। हम तो कहते उहे, ये चीनी घोर के शरबत पिया दे हुए बस। बेटवा, मनई थूकिहैं जम नहीं है, इहो जान ले है। अरे बाबू, का पूरा गाँव न लइके अइहैं का? अइहैं तो दू चार जने अइहैं बस, ऐसी ज्यादा मनई ना अइहैं। हे बेटवा, न हो, एक काम कीन जा का? का हो? चल, हम तो नवा रूल खोल दीन जाए अब। नया रूल के था बाबू? पुराने जमाने में गुड़े के शरबत देत रहेन ना? तब? वह गुड़े के शरबत दे, बखानो जाबे खूब। चला ठीक है, बता दे, बगली ऊख पेरा गा है, पनुआ आटे। ताजा गुड़ आटे है, ये आटे, ताजा गुड़े के शरबत ना। चला ठीक है। ठीक है। बाबू, यहाँ पर तख्तो कुछ बिछाए दे, नहीं, यहीं बैठी हैं कहाँ? अरे बिछावत है, रुक जा। ए प्रेम, आज बेटो आ गया ना सबे। जय राम। जय राम भैया। जय राम। बैठा, बैठा। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते। भैया बैठा, बैठे। हाँ, बैठे जा, बैठे जा। बैठो भैया। कर लो ले। हाँ बाबू। ससुर नाती कुर्सी का बिना हटा लिया तू। बाबू, हमके थोड़ के पिछाड़ दी, ऊपर चढ़ के बैठत रहे, उनके सबके हमका थोड़ी पता रहा, हम तो गिर जाए। अरे ससुर नाती हम बैठे तो हटा न ले। जेबी में रखे रहे, चिनौटी लाग गए हियाँ पिछवाड़ा में। जाए दे बाबू, अरे रिश्ते बैठ साल लेके। हमका लागत दोनों वहाँ मुड़िन का है। अरे राम। और बतावा? ठीक है भैया, ये है बेटा ना हमारे। वो तो देख लीन भैया, कितना पढ़े है? 8 तक। आठवीं पढ़े है। ऐसा बताओ था जैसे कि डिग्री लिए हुए कौनो। अरे शांत रहे यार, पहले देखा ताका ठीक ठाक से, चारों तरफ घूम टहर के देख ताक लियो ना, पूरा सब कुछ है कि ना है। भैया का बतलाता है? अरे कुछ ना, हम कहे कि मतलब जैसे कुछ मर मीठा हमसे लावे के भूल गए ना। अरे नहीं, कौनो बात नहीं ना, कहत है। कुछ पढ़ाई लिखाई वाली बात करत रहा है। हाँ, मतलब उहे कहेन अठवाँ पढ़े अही। अच्छा। तो बहरहाल ठीक है, कौनो आजकल पढ़ाई लिखाई जनता है, जो बीए एमए करे हैं, उनहू जौन ना जाए बेचारन कंपनीन में काम करत हैं। कंपनी में करता है, हमला बेटवा कंपनी चीज है। नहीं। हाँ। हमरे साथे आवत हैं दू जने ना, डिग्री ले हैं, लेबराना करत हैं, रेता गिट्टी ढोवत हैं। देख ले भैया, मुँह जमा हो गया सब। लेबराई करती का है? के नाही, लेबराई ना करतन भैया। राजगीर है मिस्त्री। अच्छा, मिस्त्री है, तब तो मान ला ठीक है। तब तो मान ला 800 रुपये, 700 रुपये दिहाड़ी। 800-700 दिहाड़ी है, तो भैया 800-900। हाँ, हाँ, मानता ही। तो ई बतावा, खेत ओत कितना है आपके? खेत भैया चार कोलवा है। चार कोलवा? हाँ। अरे, बिगहा बिस्सा ये सब बतावा। अरे, कोलवा। मतलब 1 बीघा के एक कोलवा। अच्छा, 4 बीघा बा। जमीनिया ठीक है, ठाक ही है, कहो। भैया, हमार कहे के मतलब है, जैसे लड़की के भाई खेते बारी में ज्यादा काम ना कर पाए। अच्छा। हाँ, लड़की भाई है तनिक पढ़ी लिखी। हाँ। हाँ, जौन है साफ साफ आपका हम सब बताइ देते हैं। वो तो हइये है बेटवा, का बताई अब। असल में लड़कियां ज्यादा पढ़े है ना। यार बेटवा, लड़कियां कितना पढ़े है, तुहिन बतावा। नौवाँ काका। नौवाँ। तो देखा बेटवा, जानता है, हम अपने हिसाब से गड़बड़ ना कीन है। बुढ़ाई दाम मतलब सोचे कि बियाह के बतिया कर लीन जा, बियाह हो जा तो ठीक रहन है। एक हड्डी के ही जो नाटा हमसे कार और ना होता है। हाँ, तो ये ना कह सकते ना। कहो, हियाँ का करता यार तू सबे? तू सबे तो कहा घरे आवत हैं देखुआर। अरे यार, आज तो वहाँ देखुआर। वो नहीं है भैया। अरे तो अपने घरे देखुआवा जाए, दूसरे के घरे यार। का कहे हो, दूसरे के घर आई? अरे यार भैया, ये अपने घर आटा है, एक हम सब अपने घर मानी थी। भैया, ये इनके घर ना बाटे, बस मानत हन, कहत हन उहे बस। अच्छा, एकर मतलब भैंसियो वैंसियो दूसरे के जौन बानी है? हाँ, ये सब दूसरे के अट्टे। तो कहो भैया, अरे भैया, हमारा सब। ये कहा था 4 बीघा खेत है, खेत होता है कि ना इनके? रहन है भैया, रहन है, आहे ना। कुर्की होइ गई ना सब। अरे बाप बे, सब छोड़ा लेब हम सब। ए भैया, बस। 20 लाख कर्जा ले रहे हैं लोन। अरे हे भैया, चौंका जिन यार, हम कहत है 10 लाख रुपया पटाई दे यही। अरे बस, अब एकरे बाद हमका ना कुछ बतावा। काका, हम सब चौकत ना है, हमारे सब आँख खोल देन जान ला कि। हाँ, बहुत सही टाइम पे आया तू। बेटवा, बिहवा मतलब कैले लेन देन कम करे, कौनो ऐसी बात नहीं ना। नहीं बाबू, लेन देन होए बराबर। हम सोचे रहे 10 लाख दहेज दे देंगे, वो उठा के भर देब लोन। जानता भैया? हाँ? और ई बुढ़वा बहुत भांगा खात, मान ला दिमाग उमाग का होगा थी, सटक का होगा थी, तो तोहरे घरे जौन लड़की रे मान ले मारे पीटे लागे बस तो। सही कहा तहा। और पहली बात तो तू जौन दहेज बिना लखा तहा मुँहबाए अहा ना, दहेज ले बिना ना, दहेज से कामो करे के पड़त है। अरे नौकरी चाकरी है। आए, आए, ठेका ले आई थी हम। ठेका ना लेते ने, ठेका पे लेते ने। अच्छा, मतलब दारू ले? हाँ। मतलब राजगीरो ना आया? हाँ। ना है यार। तब देखा, तोका पहले न बताए ना कि दुइनो नशेड़ी लागत हैं। हम कहते अगर का कहते राजगीरे होते हैं तो काहे कर्जवा लेते हैं? बात सही। सोचा 800-900 का वैसे दिहाड़ी है, वही में कमाई लेते हैं यार। अरे बड़का, इनकी बात में ना आवा, हम बोल ना यार, मूड खराब ना करे, बताइ देत ही। ये जानता है, अब वही भांग पी ले। अरे यार, अरे मारा यार, ये सब सारन भगेड़ी यार, चला। अरे नहीं यार, सुन बे यार। ए लौंडे, हाँ। तो हियाँ से निकल पहले। निकल भैया, तोरे जितनी जल्दी हो सके निकल पहले हियाँ से, बताई। गजेड़ी भगेड़ी हियाँ रहा, जरूरत ही नहीं। हरियाणा जवन दबका मारब तोहका हम। चाहे तोहका कहित बाबू, एक ताई गाँव घूम घूम भांग वांग ना खावा करा। 1 मिनट मारी साला चौपट कर दे सब। तू इनका कांग्रेस सहायता कर रहा तू। अरे हमका गाँव मनई एन घर आई जइहे जौन आटे ना उ करिहे, अब हमका थोड़ी पता रहा, नहीं रास्ते में भेड़ खोद देते तब। अरे तो हम कहते गाँव गए तो का करिए, दुआर गोड़ नहीं है। चाहे जा बाबू, हमरे टेंशन बहुत ज्यादा हो गया, ऐसे करा हुई जा पहुँचो हमसे एक घूंट ले आओ, मार ले, सही हो गया। ससुर के नाते एक घूंट लगावत यहाँ तू। निकल रहा साले, शादी ब्याह ना होए अब तोहार।